डगमग डगमग डोल रहल बा, डगमग डगमग डोल रहल बा, बीच भंवरे में ना, हे मैया, रखिहा अचरवा के छाँव, हे मैया, रखिहा अचरवा के छाँव। हे देवी मैया, हमरो सुन लिया। कब तक सबके ताना सही? आज 8 साल होइगा। कैसे जी? हमरो गोदहरी भरी कर दिया माई। हे बड़की मम्मी, बड़की मम्मी। का बा हमार लाल, का भा पुतऊ? बड़की मम्मी, चला हमरे साथे खेलो, खेल ले बड़की मम्मी, केहू खिलावत नाई ना हमका, चलो हमरे साथे खेलो। हाथ छोड़ दे बच्चा, जाओ खेलो, जाओ, जाओ बे केहू खिलाई ले। नहीं, हम ना छोड़ब, चलो मोरे साथे खेलो। हाँ, छोड़ब ना तो। छोड़ दे पुतऊ, जा केहू के साथे खेल ले भैया, नहीं तब तहार दादी अइहैं, तब देख लेइहैं ना साथे, तो कहिहैं कि हमरे पोता के साथे खेलत हैं, हमरे नाती के साथे। जा खेले आओ, जा, हैं? नहीं, हम ना जाब, ना जाब, ना जाब। चलो मेरे साथे खेलो, नहीं जाब ना हम। अच्छा ठीक है लाल, चला, चला खेल लेइथेन बस तोहरे साथे, तू खुश रहा जौने से। काव खेली बताओ? बड़की मम्मी, आइस पाइस खेला जाए। तू जाओ लुका, फिर हम तोका हेर लेबे। तू चोर, हम सिपाही। अच्छा ठीक है, जब कहबे, 10 तक गिनती गिनबे तबे आया हेरे। हाँ ठीक है बड़की मम्मी, जा तू लुकाई जाओ, हम यारी मुँह करे हैं। ठीक है भैया, जाइत है। बड़की मम्मी आई। रुको रुको, गिनती पहले गिनी, जब 10 कहबे तो आयो। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। अब आयो है 10। बड़की मम्मी, बड़की मम्मी, बड़की मम्मी, बड़की मम्मी, देख लेन, देख लेन, तो देख लेन, पेड़ बैठी है बड़की मम्मी, पकड़ गए चोर। 10 साल नहीं के हमके पकड़ लियो तू, हैं? 10 साल नहीं के, 10 साल नहीं के, गुदी, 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 गुदी। ए बझनिया, छोड़ हमरे नाती का, छोड़, छोड़, हमरे पतक तो उठाए है, आय, छोड़, छोड़, कलमुहिया, छोड़, तोहरे तो होत ना है, दूसरे को खाई जाबी, आय, छोड़ हमरे पतक का, छोड़। का भा अम्मा, का भा? हम कुछ करेन नहीं है, हम कुछ नहीं करेन अम्मा, हम कुछ नहीं करेन। अरे कलमुहिया, हमार नतियवा खाई लेबी तबे तोहार छाती जुड़ाए, तबे तोहार छाती जुड़ाए, हैं? तोहरे तो बाय नहीं, 8-9 साल होई गवा तोहरे नाय भवा, और तू बताओ जौन है हमरे छोटकी पतुआ का गेदहरा का खाई लेती हौ। कई दाई तुमसे कहन कि एकरे साथे न खेला करो, दूर दूर रहा करो, और नहीं चली जाओ अपने नैहरे, वहीं रहो। अरे अम्मा, न मारा, न मारा अम्मा। अरे हमार बड़ा बहुत पिरात बा अम्मा, छोड़ दिया, छोड़ दिया, अब इस गलती ना होए अम्मा, छोड़ दिया अम्मा, छोड़ दिया, गोड़े गिरी तोरे, छोड़ दिया। अरे अम्मा, ऐसन जिज्जी कौन गलती कई दीन जौन तू उनका मारत यहाँ? का भवा सथवा खेलिन तो नहीं, नहीं? आय? और का भवा हमार जैसे गेदहरा वैसे इनके गेदहरा, इहो तो ना कि हाँ कहूँ गाँव मा के पतुआ हईन, हईन तो सग्गे हमार जेठान। नाय भगवान इनका देहे है, हमरे दुई ठी यहाँ, एक ठी बिटिया, एक ठी बेटवा, वही में जिंदगी सबके पार होई जाए। अम्मा छोड़ दिया, जानी नहीं अब। चुप्पे रहियो तू, चुप्पे रहियो। हाँ, बता दी थे ना। बहुत तू आजकल टबर टबर बोले लागी हा तू। तुहू ना, इनके पीछे तुहू बिगड़ गया हो, नहीं तोहरो जबान खुलत नहीं रही, लेकिन आजकल देखी थे इनके दोनों जनी बहुत बैठत जाए। लइके जाओ ललुआ के, नहीं तब तुहू का हम दुरमुसब, बताई दीत हैं। अब आवे दियो आज, आवे दियो, जौन एक एक जने, दोनों के दोनों जने मेहर बसुआ भा हैं, बहुत अपने नानी का मूड़े चढ़ाए हैं। आवे दियो, आवे दियो, बताई थे दोनों जने के आज हम। ई बुढ़िया सठियाई गई बा आजकल, बहुत यहू बोलती बा। यो मन कहत कि धई के गोड़वा चरचराई दिए इनके। हमरे आगे ई रोए के पेखन न करियो, जानिम नहीं। एका जे देखत होई ना, वही देखायु जाइके अपने महतारी बाप का, अपने मनसेधू का। तहार ई रोब हमरे आगे न चले, ई घड़ियाल के आंसू जौन देखावती आओ। तहार लक्षण शुरू से नहीं नीक रहा हा, वो तो हमार चला नहीं है, नहीं तो हम तहार गोड़ी अपने घर में परे न दिहे होई तो। जस तू बाटियो, ना बियाहे में कुछ लाइन, और जौन है, इनके महतारी बाप इतना गरीब रहे हैं कि दुई जोड़ी कपड़ा में विदा कई दिहिन, ना कहीं न ठिलाओ, पितरी गिलासे तक दे दिहिन, ना साइकिल, ना हंडा, कौनो चीज ना देहे यहाँ। का जनी कौने दलिद्रे घर का बिटिया होई गए, आए के हमरे घर मा बसी गईन। ई बझिनिया, ई बझिनिया मरी नहीं जाता कि मरी जाए बझिनिया ई कलमुहिया। मरी जात तो दूसर बियाह होई जात हमरे बेटवा का। दुनियन धन मिलत, दुनियन दहेज मिलत है, सोना, चांदी, हीरा, जवाहरात। अब तो चार चक्का मिलता है, लेकिन ई मरे नहीं, ई हमरे छाती पे चढ़ के नाचे यहीं जिंदगी भर। आहि रे मोरी मइया, जा बूढ़ा, तोहरे यस नाय दरिया के लागत बाय कि बताओ, ललका जिज्जी पहिले से एतना दुखी हईन, ई बुढ़िया मारे बाय और इनके जिए के दूभर करे बाटे। दुर्गा माई, कहाँ बाटू? तोहका कितनी बार कहेन कि बझिनिया से दूर रहा करो, और गेदहरा के लइके जाओ, ठीक है? और जरूरत नहीं ना ओकरे साथे उठब बैठब, और ना वैसे बोली चालू बताई दीत हन, और नाहीं तो तोहरो भद्दरा उतार लेब हम, जानियो? और कही के तोहरे मनसेधू से पठवाई देब नैहरे, फिर वहीं जिंदगी भर रहियो, तो हमरे जीते जी तो नाही ना आवे पाऊ तू हियाँ। देखियो हमार दीदी बहिनी, देखियो, ये हमार बूढ़ा हईन। मानित हईन कि उनके 8 साल होइ गए ब्याहे के, नाय, नाय भगवान दियत हैं का अपन हमरे सबके अथी में बा, बस में बाटे। ई तो कहा 5 साल हमरो होइ गए, दुई ठी गेदहरा, एक ठी 5 साल भा, एक ठी 7 साल भवा। नाही तो ये बूढ़ा तो हमरो जियब दूभर कई देती। अरे, शुरू शुरू में हमरो बहुत दुर्गति करिन ही कि दुई के दोनों बाझिन निकली गईन, लेकिन भगवान सुन लीन, हे दुर्गा माई, हे कलकत्ते वाली, हमरे जिज्जी को सुन लियो। जरूरी नाई न कि तू उनका बेटवै दियो, एक ठी बिटिये दइ दियो, कानी न कोदर बिटिया दइ दियो, जौने सहारे वो जी लिए, केहू के ताना न सुने के परे भगवान। बाझिन शब्द केतना बुरा लागत है हमका बतावा, तो हमार जिज्जी हईन, केतना सहत हैं वे। माई, माई, अब केतना हमार तू परीक्षा लेबू, बताई दियो आज तू। का चाहती हो? मर जाई तोरे दर पे आपन मूड़ पटक पटक के। कैसे तू सुन सकत हो? बचपने पर से तोका हम पूज आए हैं, तू इनके मनाए, तू इनके दनाए। आपन चाहे सुख भवा, चाहे दुख भवा, तू इनसे खाली कहेन। जब एक ठी माई होए के तू नाहीं समझती हमार दुख दर्द, तो और के समझे? अब तो सहाय लागो माई, अब तो सहाय लागो। का तू हमरे ऊपर दया नहीं आवत है? अगर माई तोका हम पूजित है, तो हमारे टीचर दिया है। अगर तू हमका 6 महीना के अंदर अंदर हमका खुशखबरी नहीं देबू, तो हम तोका पूजब छोड़ देबे। और हाँ, तोरे दर पे अपन मूड़ पटक पटक के, पटक पटक के मर जाब यही ठौरी। काहे से माई, जब तोहार हम इतनी पूजा करी थे, तो हमका दुनिया वाले के हमें चाहे जौन कहे, हमें कौनो फिकर नाहीं ना, लेकिन माई, तोरे ऊपर सवाल उठत है। का तू ई देख ना पावती हो, का ई सुन ना पावती हो कि मनई कहत है कि बूढ़ा हमार कहतिन, पास पड़ोस कहत है कि बताओ, दुर्गा माई के भक्तिन हुए तबो नहीं इनका गोद भरत यहाँ इनके माई। सब मजाक उड़ावत है माई, हंसी उड़ावत है। और हाँ, वो हंसी वो मजाक हमार ना उड़ावत माई, तहार उड़ावत है, तहार उड़ावत है। कान खोल के सुन लियो, आँख खोल के देख लियो। वैसे तो तू तिरनैनी हो, लेकिन हमें लागत है कि तू सब आँख बंद करे हो हमरे ताई। कान बंद कइले हो, नाई सुनत हो हमार। लेकिन हम तोरे बिटिया हन, तोरे भक्त हन, तोरे पुजारिन हन। तोका मनाई के रहबे, दनाई के रहबे। अब तोका सुने के परे। आहि रे दैया, हमार जिज्जी कितनी दुखी है। हे महामाई, हमरे जिज्जी गोद भर दे माई। दुर्गा माई, जतना आज तक हम पुण्य के काम करे होई, सगरो पुण्य के बदले हमरे जिज्जी के गोदी भर दियो माई। माई हऊ बुझबू तू माई के दरदिया, पुतवे में बसवा परान हो। अर्जी करीले माई, पूजिले चरनिया। अर्जी करीले माई, पूजिले चरनिया। भर दे तू गोदिया हमार, हे माई, भर दे तू गोदिया हमार। ना रो जिज्जी, ना रो, बहुत जल्दी माई तोहार सुन लइहैं अब। सुन ले माई, सुन ले, सुन ले माई। रो न जिज्जी, जे जौन कहत बा कहइ दियो। हम तो कही थी न बूढ़ा रखिहैं हमका अपने में न राखे, हम तो अलगे रहा जाए। हमार बेटवा बिटिया, तोहार बेटवा बिटिया, दोनों जनी खुशी खुशी जिंदगी बितावा जाए। नाही छोटका, हम नाही चाहित कि हमरे वजह से तुम्हें कौनो दुख तकलीफ हुए, काहे से कि हमार तो अब आदत पड़ चुकी बा। तू हमार छोट बहिन के नाई हो जानू। बूढ़ा हमरे साथे चाहे जौन करे, न्याय अन्याय, लेकिन तोरे साथे अन्याय ना करे, नहीं तो हम न जी पाउब। तुहिन से तो हमें सहारा मिलत है। मुला जिज्जी, कब तक तू उनके क्रूरता सहबू? बताओ पहिले, का हमरे तोहरे बस में बाय? अगर हमरे तोहरे बस में होत है, तो अब तक मनई कइ ना लेत है। का करे इतना ताना वाना सहत है? कौनो बात नहीं ना छोटका, कौनो बात नहीं ना। जौन माई लिखे भरे होइहैं हमरे किस्मत में, उहे हमका मिले। अच्छा जिज्जी, चला घरे, जानू, चला कुछ खाई लिया, सुबेरे से कुछ खाए वाए ना है वो। तबीयत खराब होइ जाए तो फिर के देखी बतावा? बूढ़ा अइहैं तोहार सेवा पानी करे, बतावा, और जौन है तोका गरिहैं सरापिहैं। कौनो बात नहीं ना छोटका, कौनो बात नहीं ना। उनके सराप होइ सकत हमें ता वरदान बन जाए, कौनो पता नहीं ना। उनहु महतारी समान हईन, बूढ़ा हईन त का भा, एक महतारी छोड़ के आइन त एक महतारी मिली हईन, सरापइ दिया, कौनो बात नहीं ना। रही बात खाए का, तो अबहीं मने नाय भूख लाग बे, जा तू खाई लिया। अबे हम बाद में जब खाए के तो मांग लेब तोसे। नाही जिज्जी, हम तो सुबेरे नाश्ता कइ ले रहेन, तू तो उहो ना करू, कहू कि हम जाइत हन खेते, अब आउब तो खाब। अब अउते भरे में का जनी का होई गवा। अब बतावा, और जब तक तू ना खाए चलबू ना, हमहू ना खाबे, हमरे बहुत जोर भूख लाग बे। हाँ, चला खाई लिया, नहीं तो हमहू ऐसे पड़ी रहबे। ठीक है छोटका, नाई मानत हऊ, तोहार सवाल बाय। खाई लिया करा जानू, हमरे पीछे न रहा करा के जिज्जी खाए तबे खाई, खाई लेवा करा। ते बा छोटकी बिटिया बा, दूध दूध पियावे के रहत है, भूखे न रहा करा। अच्छा चला, परसा अब्बे हम आइत हन। हाँ, ई बात भई ना जिज्जी। ठीक है, हम परसित है ना, चला आवा जल्दी से हाथ गोड़ धोए के। और जल्दी आयो जिज्जी, हमें दोबारा ना आवे के पड़े। हाँ, ठीक है, चला आइत है। देखियो माई, हमार देवरान ना, हमार छोट बहिन से बढ़ी के बा, जान लिया हमार बिटिया आए। इतना हमें मानत मोहात हिन कि बिना हमरे खाए खातिन नहीं। बूढ़ा से इतना मार डांट पड़त है, लेकिन हमका छोड़ाई लेथिन। हे माता रानी, ऐसन देवरान सबका मिले। जय माता दी, जय माँ शेरा वाली, जय माँ खप्पर वाली, जय हो मैया, कल्याण करो।